दुकानदार, होशियारी न करो, नाहीं तो गोली मार दिया। ओ चंडाल, तू सिलेंडर लेके जाओ। का होइगा भैया, तनकिन भरे मा है। सरदार, हमें चूल्हा खाना ना बना पाओ, हमें ना गैस लेके आओ। दादा लोग मर गए चूल्हा बना बना, तुम्हें गैस चाहिए? वैसन गैस के महामारी चलती है, गैस महंगा नहीं है। सरदार, दादा लोगन के बात अलग रहे, अपने डाकू हुई डाकू। हाँ कालिया, तू सही कहत रहे हो, कौनो उपाय बताओ। चली गाँव में सरदार, लूट आई, एकाध सिलेंडर कौनो पता मिलिन जाए। हाँ सरदार, बहुत दिन से गाँव ना लूटा गवा बा। हाँ, बात तो सही कहता हो कालिया, अब यह करइन का परी। कालिया, चलो गाड़ी निकालो, गाँव लूट के आई। तुमका सरदार पता ना बा, तेल इतना महंगाई का बाटे, गाड़ी वाड़ी में तेल लगता है ना बा। तो चलो साइकिल लेके। साइकिलिया तो पंचर बा सरदार। तो चला पैदल सरदार। चलो। चलो। अरे बेवकूफ, बंदूक के ले। जी सरदार। ऐसे गाँव लुटबा, गाँव लूटे जाबा, गाँव वाले तो इनका लूट लीहैं। तो कालिया। सरदार, सरदार, गौवा जैसे लागत बा, इहाँ से जाएगा है, तनी दूर बा है। का करबा जब गाड़िया में तेलवे ना आई बा, साइकिलिया पंचर बा, तो का करबा? वसरा साइकिल भुन भुन पहुँच जाता, साइकिल पहुँच जात रहा। अब का करबा जब कुछ चलो, पैदल चलो। 2 महीना बाद आओगे भाई, दुकान उकान खुल गया, देखा। सरदार, सरदार, वहाँ सिलेंडर रखा बा। कालिया, यह दुकान दिखाती है, यह सिलेंडर है, चलो एका लूटा। दुकानदार, होशियारी न करो, नाहीं तो गोली मार दिया। ओ चंडाल, तू सिलेंडर लेके जाओ। का होइगा भैया, तनकिन भरे मा है। कहाँ से भाई आया है भैया? सिलेंडरवा रहा दिया भैया, लड़कवा बहुत भूखा है, 3 दिन से सिलेंडर ना पाए रहन भैया, लेके आए ही, रहा दिया। हमारा दो चमचा भूखा है, कालिया और चंडाल, हम लेके जाबे। अरे तो गोली नहीं मारे भैया, सिलेंडरवा लेके भाई मारे, लेके जा सिलेंडर, ठीक है। कालिया, जल्दी निकलो। जाओ, जाओ भैया, जाओ, जाओ भैया, जान बची, सिलेंडर ले जाए दिया पंडित जी। हाँ, दूसरा सिलेंडर ले आवा जे।